हे नाग देवता, हे नाग देवता, हे नाग देवता, हमरे सबके बात माना, हमरे सबका कुछ न करा, सीधे तू अपने घरे जा, कुछ करे के बा त जाके घरे जो कोई करा, ओकरे कटैया में चपक जा। नाही नाग देवता, तू ओकर बात एक ना माना, तू हमार बात माना, तू है कटैया में चपक लिया और दो चार चुम्मा लइके फरार होइ लिया। हो देखा, नाग देवता तो हमार बतिया एक्के दाम मान लिहिन, एक्के आखर कहे तो चुम्मा लिए के गटई चढ़ के बैठ लिहिन। लागत बा ई साधारण सांप ना आए, चुम्मावा सांप आए। अरे, अरे, रुका भैया बहिनी, रुका, वीडियो के ट्रेलर देख्या, मजा आवा? अगर आपका शुरू से लेके अंत तक पूरा मजा लिए के बाय, तो पहले एक ठे काम कर लिया, आई बटन पे क्लिक करके जाए के ये वीडियो पार्ट 1 देख लिया, एकरे बाद ये वीडियो देखा और पूरा मजा लिया। हरियर लाड़े पगा, बीन बजावत बजावत हमार फेफना फूलि आवा, हाफे डाफे लागेन, लेकिन ई साला सांप टस से मस ना होत बा। ए धीरजवा, नाग देवता का लाड़ साड़ न देखावा। आखिर तो काव करी? मार वही बीनिया दो चार बीन, मुँहे मुँहा हुर दे के, अखिया सखिया फोड़ डार। ई पगौती काटा फंड फुलाए बैठा बाय, न फंड बुझावत बाय, न कहूँ जात बाय, केवल सबका डरुआवत बाय। अरे दादा रे, ई तो जवन मेल फुफकारत बाय। ए, ज्यादा फुफकारा ना, चला जा। हमरे सब तुहे मौका दियत हई, हमही सहूलियत बरतत हई तोहरे ताय। नाहीं त हमरे सब हुमन के मनई हई ना, कि तोहार के चुलुआ उतार के, गौवा वाले के एक गटई में लपेट के, ऊ मार मारब, ऊ मार मारब, ऊ मार मारब, कि तू फॉ फॉ करे जे कहीं फुन फुन करे लगबा। हाँ, समझ गया हमार बात। ऐसे समझदारी दिखावा और हियां से निकरा और आपन जान बचावा। हरिया माई रे, ई तो सार और असली रूप देखावत बा आपन। दादा, तोहरे बतिये के करे ऊपर असर ना होत बा। नाग देवता के ई विकराल रूप देख के हमार देहिया थर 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 कांपत ब्याय, हगास कम पदास ज्यादा लागत ब्याय। आहा। अरे बाबू, पादा ना, ढेर माहौल ना खराब करा, नाहीं तोहरे पाद के खुशबू अगर नाग देवता के नाकी तक पहुंच जाए कि ये वही अलग रास्ता है रही जहाँ से पाद निकला रहे। हरिया माई रे। ई सब तुर्रा वाली जाति होत बाय। आ हमरे जाति का होत बाय? कौनो हम नाग देवता के बलाए हई? ये हमार रिश्तेदार थोड़ा हुए। भले ये तोहार रिश्तेदार न हुए और तू इनका बलाए ना आया, लेकिन तोहरे जाति कुल होत बाय। नाग पंचमी का तू सही साफ सफाई ना किहू, इनका सही प्रसाद ना चढ़ायू, हगी गानी हुई तो छुन्न छुन्न कई दिहू। अब इनका पसंद ना आवा, ये सीधा दर्शने दे दीन। ए धीरज, तू सबकी थोक का हमसे सवाल किया, तू सबकी थोक लेके हमरे ऊपर आरोप लगाया, लेकिन खबरदार जो हमरे भक्त के ऊपर सवाल किया, हमरे भक्त के लेके हमरे ऊपर आरोप लगाया। हम 9 महीना के रहन, तब से बिना नहाए दूध ना पियत हई, तब से बिना नहाए लेटरिन करे ना जात हई, तब से बिना नहाए शीशा ना देखत हई, तब से बिना नहाए लाली लिपस्टिक क्रीम पाउडर ना लगावत हई, तब से बिना नहाए कोनो काम ना करत हई। अरे तू बड़ी भक्तिन भया हा, बित्ता भरे कहा ना बनतिया बड़की भक्तिन, इतना टहल गिनावतिया, इतना टहल गिनावतिया, इसे लागत बा तू घरे में ना, जगन्नाथ के मंदिरे में रहत हो। अरे त का हमार घर कौनो मंदिरे से कम बाय? इतना बढ़िया सुंदर मुंदर बना बाय, नीक नीक ईंटा लाग बाय, और भोलेनाथ के मूर्ति धरी बाय। नहीं महाराज नहीं, तू रिसिया ना परा, हमरे घरे भोलेनाथ के नाय, पार्वती के मूर्ति धरी बाय। हो देखा, मेहरारू के नाव लेते ते तो ठंडा होइ गए। अब मेहरारू के आगे तो दुनिया ठंडी होइ जात है बड़की जिज्जी, तो ये तो नाग देवता हुए। हरिया माई रे, देखियो, बचाए रहियो, नहीं तब तोरे दोनों जनी ठंडी होइ जाबू। अरे पगौती कटऊ, यह सब कहा, इनाय की यह आफत के द्वारा से हमरे सबका निकारा और हमरे सबके जान बचावा और रक्षाबंधन के त्योहार में भौजाइन के आशीर्वाद पावा। नहीं, नहीं, हम तोहरे दोनों जने से आशीर्वाद ना लियब। तोहरे दोनों जनी बहुत कूदत रहू, हियाँ कुछ ली जा हुआँ परत रहू, केहू के ना सुनत रहू। अब तोहरे दोनों जनी आपन बुद्धि खटावा और नाग देवता से आपन जान बचावा। बाबू, तू ही कुछ करा। अरे अब पतोहिया हम काव करी, हमरे कुछ समझइन मा ना आवत बा, डर के मारे हमरे पेशाब होइ जात बा। आहा। हे नाग देवता, हे नाग देवता, हे नाग देवता, हमरे सबके बात माना, हमरे सबका कुछ न करा, सीधे तू अपने घरे जा, कुछ करे के बा त जाके ढेर कोई करा, ओकरे कटैया में चपक जा। नहीं नाग देवता, तू ओकर बात एक ना माना, तू हमार बात माना, तू ओही कटई में चपक लिया और दो चार चुम्मा लइके फरार होइ लिया। हो देखा, नाग देवता तो हमार बतिया एक्के दाम मान लिहिन, एक्के आखर कहे तो चुम्मा लिए के गटई चढ़ के बैठ लिहिन। लागत बा ई साधारण सांप ना आए, चुम्मावा सांप आए। अरे धीरज, हमार जान बचावा। अरे तुर्रा वाली, हम तोहार जान कैसे बचाई? ई बतिया हमरे समझ में ना आवा। हट साले, हमरे पतोही के छोड़ दिया, अबहीं समय बा, हमार बात मान लिया, नहीं तो योगी दादा के लगे फोन कई के तोहरे ऊपर 376 के केस लगवाए दियब और तुम्हें पूरी जिंदगी जेल में सराय दियब। ओ, अरे माई रे। भागा भैया, गांव वाले के चल के बुला के लेके आवा, काहे ई सांप मामूली सांप ना आए, बलात्कारी सांप आए। डरपोक बुढ़ा।